सिर गुण चरण सरोज रज, निज मन मुकुट सुधार। वरनु बर रघुबर विमल, जो धावे फल चार। बुद्धिहीन तन जानिके, सुमिरहु पवन कुमार। बल बुद्धि विद्या देहु महि, जय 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 कपिसूर। यतनी जून होई गए, अबही हमार अम्मा हम्मे खनवे नाई दिही। स्कूल जाए क अब्बे हम्मे देर होए लागे। अम्मा, हे अम्मा, खनवा हम्मे दई दियो, देर होती है स्कूल जाए का। लियो बिटिया, खाए लियो खनवा और जाओ स्कूल। 5 बजे सइत माँच के पढ़े बैठी रहेन अम्मा, तो आज खनवा बनावे कैसे देर होई गए? बिटिया हो, सझवा के दाल भात और सब्जी बचा रहा, तो कहेन लाओ इहे गरम कइके दइ दी, बिटियावा हमार खाई लिए, और जने तहार बप्पा खेते से आवे तो गरमे बनाई, रोज ठंडे खात है। ठीक है अम्मा, कौनो बात नहीं है, हम सझवा के खाई लेत है। नम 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 नम। अच्छा अम्मा, अब हम जाइत है। अच्छा अम्मा, अब हम जाइत बा। जा बिटिया जाओ, और खूब मन लगाई के पढ़ियो। का बताई बिटिया तुहसे, कौन मजबूरी तोहरे अम्मा पापा के ऊपर बा। संझा के हम खाना नाई खाएन, आपन हिस्सा धई दे रहेन कि वह काम पहिर जइहें तो दइ देब उन्हें गरमाई के, वह खाई लेहैं। उन्हें कहेन खाई लियो खनवा, कहिन हम नाई खाब। बिटिया कहिया दइ देहु खाई के पढ़े चली जइहें। तोहरे अम्मा पापा के ऊपर इतना बड़ी परेशानी बा बिटिया, तोहरे काने भनक नाई लागे दियत हन हम कि हमरे बच्ची के पढ़े के, खेले खाए के उमर है। का इन्हें टेंशन देई हम, का बताई बिटिया, कौन हाल तोहरे महतारी बाप पर बीतत है। न घर में एक मुठा चाउर है, न पिसान है, न नून है, न हरदी है, कौनो तिरिन का सामान नाई है बिटिया। जाई एक मुठा चाउर वही झिनकी से मांग लई, वही बटुलिया महिया छोड़ देई, होई जाए। जौने आवे दोपहरवा दई देई उन्हें, खाई के चला जाए। बिना खाए पिए काम थोड़ा सा परत है दूसरे के मेहनत मजूरी। आज मम्मी छोला पूड़ी बहुत मस्त बनाए हो, फेवरेट हमार है। और लाई कुछ बेटवा? हम कुछु नहीं लिए मम्मी, बाबूजी लिए तो बाबूजी का दे दियो। और कुछ लाई जी? जाओ अब तुहू खाओ, यही इतने महिया हमार बस है, अब हम कुछ नहीं लिए। तोरे सब जने खाई लियो, फिर हम जाई अपन आराम से खाई। हमें तो हरदम घर ही रहे क है। छोटकी, ए छोटकी। भौजी गोहरावत ही, का जनी का करे खरती। फिर लिहो तू अपने भौजी के नाव, जब देखा तब अपने भौजिन के नाव लियत हो। जब तहार भौजी आवत ही हमरे घरे, तब भिखिया मांगे आवत ही। हे डबलू के मम्मी, तमीज से बात करो हमसे, हमार बड़ी भौजाई हुए। वो भिखारिन है तो ओका हम का करी? वो भिखारिन अपना खरती बनी है ना। तू कमात हो, हमार बेटवा कमात है, तो बढ़िया बढ़िया हम खाई थे, बढ़िया बढ़िया हम पहिनी ओढ़ी थे, बढ़िया बढ़िया धरे उठाए हन, बढ़िया घर द्वार बनवाए हन, और वही भिखारिन बनी है, तो अपने जाति बनी है ना। बड़े जने दूसरे का मजूरी करत हैं वे। हे मम्मी, काहे अम्मा कहिया बप्पा कहिया जब देखो तब तू नीचा गिरावत हू? आखिर महिया अम्मा के बप्पा के खेतवा तू लई लेहे बाटू, तब तू बढ़िया बढ़िया खात हू पहिरत हू। अगर अम्मा बप्पा अपन खेतवा लई लेहे होते, तुहे न देहे होते, तो तू जातू दूसरे के महिया मजूरी करे। तो हम का करी, उनके भाग नसीब नाई उनके साथ दिहिस तो। हमरे बेटवा भय बेटवा, अब उनके बिटिया भय, तो यही नाता हमार बूढ़ा ई हमरे नाव खेत बारी कई दिही पूरा, उन्हें कुछ नाई दिही। भले दादी दादा तोहरे नाव कुल कई देहे रहे मम्मी, लेकिन वहाँ बड़की अम्मा के बड़के बप्पा का हिस्सा रहा, तुहे उनके हाय अंश नाई लियक रहा, तुहे तो उनके हिस्सवा दई दियक रहा। चुप रहो बेटवा, चुप रहो। सोरहो कुरवा के तू ही मालिक बाटो। आखिर महिया उनकी बिटिया भय रही, बिहान का बियाह कई के पठाई दिहे तो के बा उनके? और तू बेटवा हुओ, तू यह घर के वारिस हुओ भैया, तू ही से तो हमार घर दुआर चले है। जा मम्मी, तू एतना भेदभाव बिटिया बेटवा महिया करत हू, और बड़की अम्मा हमें केतना मानत मोहात ही, कब्बो नहीं हमें मानी कि हमरे देवरानी के लड़िका हुए। अपने लड़िका एतना हमें मान सम्मान दियत ही हमार बड़की अम्मा। ए, चुप रहा बेटवा, तहार महतरिया नागिन है, नागिन, असिल नागिन है ई। इनके बेटवा भय और हमरे भौजी के बिटिया होई गए, तो इनके घर में ज्यादा मान सम्मान होई गए, उनके नाई रहा। तो यही मारा ये हमरे अम्मा का ई बहलाई के, फुसलाई के, गोड़ हाथ मीज के ई अपने नाव सारा जायदाद हमरे भाई भौजाई के कराई ली है। इनके मुँहे ना लागो, ये असिल नागिन है भैया। हे भगवान, हमरे छोटका हम्मे एतना दुश्मन समझथी कि एतना केहू नाई केहू का समझत जेतना ये हम्मे समझथी। सारा हिस्सा कूरा हमार अपने नाव करवाए लिहू, घर दुआर सब कुछ हमार जेवर गहना बूढ़ा के हड़प लिहू। हम कुछ नाई बोलेन, चुपाई मार के हम अलगियाई गेन, कहेन जाए दियो। और एतना ये हमरे साथे बुरा करत ही, हमरे एको समझ म नाई आवत। जाए दियो देवर जी, कुछ ना बोलो छोटका कहिया। का है बड़की भौजी, कौनो काम से आई है? नाही देवर जी, कौनो काम से नाई आयन है। मन कहिस कि लाओ जाई तोरे सबसे मिली आई, तो मिली लिहन, अब जाइत है। मिली लिहू, देख लिहू, तो जाओ अब, काहे खड़ी हयू? ए छोटका, एतना नफरत काहे करत हिउ बहिनी? ए भौजी, वो नागिन है नागिन, उनके बात पर ध्यान न दियो। कौनो काम में आए हो तो बताओ भौजी। कौनो काम से नाई आए हैं देवर जी, जाइत है अब हम। नाही भौजी, तू कौनो कामन से आए हो, हमसे छुपावत हो। हमार कसम भौजी, बताओ कौने काम से आए हो? भैया हो, कल्हिया से ना हमहीं कुछ खाए हैं, न तहार भैये खाए है। काल के भात बसी बचा रहा, उहे दे दिए नहीं, बिटियावा खाई के पढ़े चली गए है। तो यही खरती आयन है कि जाई एकाध जोरी चाउर और मांग लाई। तहार भैया कामे पर से अइहैं तो दे दिए, खाए लिए हैं। ए भौजी, तोहरे सब जने एतना एतना दुख परेशानी सहत हो और ई बगलिए रहि के हमें पता नाई चलत है। ए भौजी, एक बोरा चाउर, एक बोरा गोहूँ दे दीत है। जाओ तोहरे सब जने खाओ पियो भौजी, उपास ना करो। का कहो, एक बोरिया चाउर, एक बोरिया गोहूँ? अरे कुछ न दिए दिया तुहैं, चाहे घरा भर खाए चाहे सरगे जाए। का कहू तू? रात दिन करी हम, काटी पीटी हम, दाई पीट के घर मा लाई के हम धरी बोरा महिया, और मलकिन तू हयू, कैसे ना तू दिए देबू? देखी थे तू कैसे नाई दिए दिए थी। चलो तू घरा महिया, चलो पहिले हमरे चौरे और गोहूँ के बोरा प हाथ लगाओ, ई तहर हथवे तूर के बधाई दिए हम। ए भैया, हमरे खातिर तोहरे सब जने ना लड़ो झगड़ो बाबू, हम जाइत है अपने घरे, तुहैं हमार कसम। आज हमार भौजी हमें कसम दे के रोक लिही, नाहीं आज तो तुहैं हम तूरी डारित। तू हमार का हाथ तूर, तू हम तोरे हाथ गोड़ तूर दीत। राखी लगा तहार जबान खींच लीत, जौन कैंची की नाहीं कतर कतर हरदम चलत है। कौनो एहसान नाहीं कइ दिहे तहार भौजी रोकी के। अरे इन्हें हम बहुत मूठा मूठा चाउर पिसान दे देहे बाटेन, अब एसे ज्यादा हम इनके नाहीं मदद कर पाई। जाइत हई हम, तोहरे घर से हमें कुछ नाहीं चाही, यही मारा तो हम बतावत नाहीं रहन। उ तो हमरे देवर जी कसम दे के हमें मजबूर कइ देहे, नाहीं तो हम वही गोड़े लौट जाइत, हम ये जबनिये न खोलित कि हम मांगे आए हई। हे भौजी, हाथ जोड़ी थे, गोड़े गिरी थे तोहरे, हमें माफ कइ दियो। तोहर हिस्सा हैसियत हमरे कुलच्छनिया सब हड़प लेहे बाय भौजी। तो हमरे दूनो जने के नाते तोहरे दूनो जने इतना दुख परेशानी सहत हो, आज एक ये कौन खरती तरसत हो। कौनो बात नाहीं है देवर जी, तुहैं भगवान बेटवा देहे है, तू खुश रहो। यही मारा तो बूढ़ा तोहरे नाव कुल हिस्सा हैसियत कइ दिही। हमें भगवान बिटिया देहे रहे, यही मारा हमें कुछ नाहीं दिहिन। जाइत है देवर जी। एतना अत्याचार के देवरानी अपने जेठानी के ऊपर करे, अपने जेठानी इनका हिस्सा हैसियत हड़प के लइ गई, अब उन्हीं के ऊपर एतना जे अत्याचार करती बा। हे बाबू। का हुए बेटवा? जाइत ही चौराहे पहियर, हमें काम है बाबू। हाँ बेटवा, जाओ तू, हमहू जाइत है यह घर से, यह कुलच्छनी के हम मुँह नाहीं देखा चाहित। जाओ तू जाओ, देखी थे तो कितना देर घरे नाहीं आवत हो, लौट के घरे तो अइबे करबो। और जौन ये जेठनेऊ हमार बाटी आई है हमरे घरे एक मूठा चाउर मांग के ही ना, हमरे घर के सुख शांति भंग कई के गई है। जाइत है, अब्बे बताइत है, यही लागे वन्ने जितना हमरे घरे चाउर पिसान मांग मांग तू खाए है ना, कुल लाई के हमार दियो, नाहीं तो अब्बे देखियो, जौन नाहीं तौन अब्बे हम करित है। यह रही है अगर हमार जेठानी हमरे जेठौतई, तो यह घर मा ई हमरे दूनो जने महिया पटरी कब्बो न रहे, हरदम झगड़वे करवइहैं। अब बूढ़ा तो कुल घर दुआर हिस्सा हैसियत हमरे नाव कइन देहे हैं, तो अब इन्हें घर से भगाई देब हम, रह ही नहीं देब यह घर मा अब इन्हें हम। लियो भतार काटो, तहार कुल सामान बहिरे बहाए दिहन। आई जाए वह, बस उन्हें घर से निकाल देई बस। हे भगवान, ई छोटकी हमरे घरा का सामानवा कुल काहे बहरवा बहावती है? काहे हमरे घरा का कुल सामानवा बहरवा बहावती है बहिनी? एकरे मारा तहार सामान कुल बहिरे उठाए के बहायन है कि हमार घर दुआर छोड़ के चली जाओ तू। अब यह घर दुआर महिया तहार कुछ नहीं है। घर दुआर, खेती बाड़ी, जगह जमीन सारा हमरे नाव है। ए छोटका, बर्दाश्त के कौनो सीमा होत है? हम चुपाई मारे रहन, कहन जाए दियो, हमरे भगवान बिटिया देहे बाटे, तो वही मारे हम चुप रहन। लेकिन बिटिया हमार केहू से कम नाई है, हम बिटिया कहिया अपन औलाद समझी थई, हमारे निर्वंश नाई है। और तू बेटवा पैदा किहे है, हिस्सा हैसियत सारा हमार हड़प लेहे है। जब देखो तब तू टाई टाई करत हमरे दुआरे चली आवत हो। हमार घर दुआर हुए, जौन जाओ तू। जब तक तू यहाँ रहबू ई, तब तक हमरे दूनो परानी महिया सुलह से नाई रहे। यही के मारे हम तहर से सामान बहाएन और लइके हमरे घर से निकल जाओ अब। ना जाबे यह घर से। ना जाबू यह घर से, तो 2000 रुपया हमार खाए हो और मुठा मुठा अजूरी, एक अजूरी चाउर, एक अजूरी पिसान, कम से कम एक बोरा चाउर, एक बोरा पिसान खाए हो, वो का लायक दियो हमार? ए चाची, काहे हमरे अम्मा से झगड़ा करती है? आई गई तू, तोहरन खरती तो तहार बाप महतारी लड़ा जात है, और तू कह देहु कि काहे हमरे महतारी से लड़ती हो? अरे चला जाओ तोहरे घरा भर, तोहरे घर भरे का हम मुँह नाई देखा चाहित है। हम तो सोचत रहेन तू हमार छोट बहिनी हो, तू ही खुश रहो, हम तनिका दुख तकलीफ सही लेब, लेकिन तू हमार पटीदार बन गई, पटीदार। अरे मोटकी, काहे छोटकी का मारत है? छोड़ दिया, अब हमका जेठानी कही थई तोहसे। छोड़ दिया मलकिन, तुहे हमार कसम। हे जी, काहे आपन कसम दई के हमें रोक ली हो जी? टोला मोहल्ला वाले वैसे देख के हंसत है, मजा लिए थे कि बड़के बेटउआ के छोटका बेटउआ पतोहिया हिस्सा है से सारा हड़प लीन। उनके सब जने भूखन मरत है, दर दर ठोकर खाथे। और तोहरे सब जनी लड़बू, चार मनई और तमाशा देखिहैं और मजा करिहैं। रहे दियो, जाए दियो, वही ले लिए खाए पहिरे सुख करे, अपने से थोड़े दुख परेशानी सही लेन जाए। ए जी, हम इनके घर एक मुठा चाउर मांगे चली गएन, और ये अपने घर से हमें भगाए दी, हम चुपाई मारे चली आएन, कुछ नहीं बोलेन। और ये हमरे घरे आई, हमार सारा सर सामान उठाए उठाए कुल बहिरे बहाए दी, कहती भाग जा ये घर से, ये घरवा तोका हम नहीं रहे देब, बूढ़ा बुढ़ऊ कुल हमरे नाव कई दे ये जगह जमीन। जब तुहे यह घर से भगावती है, तो उन्हा हमार महतारी बाप दई गए हैं सरहा कूरा, तो ले लिया ये सुख करे रहा है। चलो, यही लागे सर सामान उठाओ, ये घर दुआर देश मोहल्ला छोड़ के बहुत दूर अपने सब चला चला जाए अब। हाँ अम्मा, बाबू सही कहा थे, चलो यह घर से चला जाए, काकी रोजे झगड़ा करत ही। हाँ, हाँ, चाची झगड़वे करत ही। जब बूढ़ा दई के गई हमें कुल हिस्सा हैसियत, तो बूढ़ा गलती ना देबो, हमरे गलती देबो। हम तुहे कुछ नाई कही थई, हम अपने करम तकदीर के गलती दी थई। अगर भगवान हमें बेटवा देहे होते, तो हमार महतारी बाप हमरे नाव ना कुछ हिस्सा हैसियत खेत बारी करते। तुहे भगवान बेटवा दीन, तो हमार महतारी बाप तुहे कुल दे दीन, तो ले लियो, सुख करो रहो। अब हम जात हई। तो जाते हो ना, उठाओ सामान, के तुहे रोकत बा घरा भरे का? चलो उठाओ बिटिया सामान, चलो अब। चला गए घरा भर, भगाए दिहन सबका मारी मारी। अरे अब हम 20 बीघा खेत का मलकिन भयन, इतना बड़ा घर दुआर का, अब हमार लड़िका ई सरहो कूरा का मालिक भय। अब अपने लड़िका का बियाह करब, अरे मोटरसाइकिल नहीं, चार चक्का मांगब, चार चक्का। अउ उहो लड़की पढ़ी लिखी सुंदर। हाँ हेलो भौजी, भौजी नमस्ते। हाँ भौजी, जैसे कहियो तू वैसे वैसे हम करेन। हाँ हाँ भौजी, जैसे कहियो वैसे किहन। धक्का मारी के घरा भरे कहिया भगायन, मारी मारी के। बड़कउआ कहिया अपने जेठानी का, उनकी बिटिया कहिया। हाँ भौजी, सारा सर सामान कुल लाई लाई बहिरे भगाई दिहन। और खूब उन्हें सका मारेन और मार के बहिरे भगाई दिहन। हाँ भौजी, अब सरहो कूरा का मलकिन भयन हम। हाँ, 20 बीघा खेत का मलकिन, इतना बड़ा घर दुआर के। हाँ भौजी, हाँ, सबका मार के भगाएन, केहू के नहीं छोड़ेन। पता नहीं कहाँ से दुनिया में गए बहे बिलाने अब। अब भौजी, जौन कहे रहू बियाहवा करावे कहिया हमरे बेटउआ के, तुहे कराए दे बियाहवा अपने भैनवा के। आई जाए पतोहिया हमार, मीजे गोड़ हाथ तनिका अब। जब से ई कुलछनिया आए हमरे घर बा, तब से हमार घर बिगाड़े में हिया लाग है। आज हमरे भैया भौजी के हिस्सो हैसियत हड़प लीस और मार के है घर से बहिरे भगाए दीस। लगाए दिहु आग, लगाए दिहु कुलछनिया आग। हाँ भौजी, रखी थे ई फोनवा, तोरे नंदोई आई गए है, बारी में हिया बतुआबे। काहे रखत हो, बतुआए लियो। हे जी, काहे गुस्सा परत हो? अब तो तुहे खुश हुए के रहा, भगाए दियन उन्हें सब जने कहिया। अब तो सरहा कूरा के मलकिन भयन हम, इतना बड़ा घर दुआर केउ नहीं है देख रेख करे वाला। यह घर का इकलौता वारिस हमारे बेटवा है, और जब तोहर महतरिया बाप नहीं उन्हें सबका मानत रहा, बिटिया भय रही, तो हम काहे उन्हें सबका मानी? जाए दो उनके सबका, बहाए बिलाए दो, अब अपने सब आराम से रहा जाए जी। एक कुलच्छनी महतारी के कोख में हम जन्म लिहन और दूसरी कुलच्छनी हमार मेहरारू हम्मे मिली। सबसे बड़ा करम कमाई तपिस्सा हमरे यह पाप रहा। जाए थे कुलच्छनियो, अपने भैया भौजी कहिया हेर के लइके आए थे। अगर हमार आज भैया भौजी नाई मिले ई, तो तुहे हम बाली डारब बाली, तुहे हम छोड़ी नाई सकित कुलच्छनियो। अब जाई देखी हमार भैया भौजी गए कहाँ। हो देखो, नेकी का तो जबाने नाई बा। जौन काम वो अपना नाई कर पाए, इतना दिन लगाए दे, तौन काम हम मिनटों में ही कई दिहन। होए जाए दियो, दुइ चार लात मरिहैं गरियइहैं सहि लेब। कम से कम इतना बड़ा घर दुआर तो पाएन, इतना बड़ा हिस्सा हैसियत तो पाएन, इतना घर के जिम्मेदारिन तो भएन। मने इन्हें दो चार पूत देखो, इनके मति भ्रष्ट भय बाटे। गए अपने भैया भौजी कहियाँ हेर के लइके आवे खरती, जौने खरती उन्हें सबका हम मार के भगाएन कि घर का अकेले हम मलकिन पुरखिन होई,